आओ भैया तो, ले आओ, यहीं रखो। अरे भैया, संभार के। Sorry, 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 sorry. आंधर वांधर तोहरे पियले है का भैया? आंधर तो ना गलवा, हम तुहे का देखत रही। उल्टा सीधा ना बोलो। हेलो। हेलो, हेलो, देखो। हम यहाँ ना हलबै। ई बुढ़वा सैराठ लगाए दिस। जानत हैं कि काव कहत ही आलू भाई ना बा, लेकिन नाही, पतोहिया चिप्स काट ले, चिप्स काट ले, चिप्स काट ले। केतना चिप्स काट ली? अरे बुढ़वा के हियाँ तक नाही जान पड़तै कि लावा जाई हम आलू छील दी, आ पतोहिया हमार काट लिए। अबही सब काम बूत परा बा, केतना काम कैली हम। अबही खाना नहीं बनाएन। सरिया गोबर अलग पड़ा है, गोरू बछरू अलग पड़ा है। उनका के पानी पपहा देखावे, एक जने अब्बे अइहैं, तो वनहु हमरे ऊपर धाक जमइहैं। एका ना किहिउ, वका ना किहिउ, वका ना किहिउ। काहे से कि एतना गहैं बहिरे टहल करे, और हम घरे हन तो हमार कार जनाइन न पड़े। ई बुढ़वा सैराठ लगाए देहे बा और कुछु नाहीं। माँ दिमाग खराब होइ जाता, हाथ पिराए लाग। ये मन कहता लइ जाई उठाई बहाए दी। खाली हुकुम डोलाए देइहैं, पतोहिया का कैले, पतोहिया वका कैले, वका कैले, बस। अब करे के कुछु नाही, हमरो बस के नाहीं ना चिप्स उप्स काटे का। हम ना काटब वाटब, लइ जाई के ऐसे धई दियब। पतोहिया से कहे रहन कि चिप्स काट दे, और अबे काटे होए तो अबे जाबे तुरंते तलुआबे ओका, और तलुआई के ओका एकदम बैठ के आराम से खाबे। जब तक दँतवा रहे तब तक मजा ले लिए के चाही। पतोहिया कहे रहन कि चिप्सिया फैलाए दे, सुखाए जाए और तल ली, खाए ली हम, लेकिन देखातिन ना है ना, पता नहीं कहाँ फैलाए बाय। पतोहिया रे, ए पतोहिया, पतोहिया रे, आ पतोहिया। का बाबू? अरे, चिप्सिया जौन काटे सो कहाँ फैलाए दे, देखात देखात ना है ना। अब बाबू कितनी रहबे भए, घरा फैलाए तो। अरे तो घरा फैलायो, देखा कतना, कतना काट लियो। अरे बाबू, एक पौवा काटे ही। अरे, एक पौवा में कहाँ पेट भरे हमार, हाँ? अरे बाबू, जब अलुइया ना परिहा तो का 4 कुंटल काटब, सुखाएब 100 ग्राम तो होबे करे। अरे 100 ग्राम में तो हम अकेले खाए जाबे, 100 ग्राम से ज्यादा खाई थी। अरे बाबू, तोहार पेट भर जा, जान ले हमार सबके भरा बा। अरे, कुछ ज्यादा काट दे हो तो पेट भर के खाए के बाय, बड़ा दिन बाद मिला बाय, फिर कहियो मिले कि ना मिले? हाँ तो बाबू, अलुइया खरीद लावा, काट दी हम, हम नहीं कह दिया काटे के ताई। अरे जौन बुआई रही 4 बीघवा में, उ का होई गए? बाबू का है ना कि हमरे बहिनी के बियाह बा, 3-4 बोरा हम पहुँचाए दे। अरे, चिप्सिया का एक्को बोरा ना रखे हो, सब नैहर पहुँचाए दे हो। अरे बाबू, जब अम्मा कहे लागी बहिनी अब की अलुइये ना परी है, और बियाह बा, गवन बा, तो का करी बाबू, दे दी हम। हाँ, पठाई दियो सब। या, खाए चाहे अटते ना है ना, तो नैहरे पठाओ। 4-4 बोरिया नैहरे पठाई दिया छो। हाँ, तो बाबू खरीद लावा, काट दिया। अब मनई कह दे काटे के ताई। हाँ, जवन लगाया ना, वहू माटी में चला जाए, लइके आई, वहू खाए पी लियो, चक्को चिप्सियो ना पाई हमारे। बाबू, हमार हथवा पिराए लागे, तो मनईवा कह देबो, तो काट देंगे चिप्सिया। अरे, तो घर में बैठ के काव करा छो, हाँ? काव करा छो? बैठी रहा छो, काटे कराओ, 2 किलो, 3-4 किलो काट दो, वो दिन भरे मा, और खाए भरे खाई जाए। अरे तो बाबू, और करवा ना रहते, सब कमवत रहते करे का? अरे तो दिन भर काव करा छो? काव गोरू भैंस काव खवावा छो, हाँ? काव खवावा छो? तो के खवावत गोरू भैंसिया? हम तो खवाई थे। दिन भर गोरू भैंसिया खात है, तो बैठी रहा दुपहरिया, देखो भरी दुपहरिया रहा है, कुछ काट लिया करो। हुकुम डोलावत कह दिया बस। और कुछ ना। ये घरे पूछिए न जखिया आओ, पठाई दइहे नैहरे। का कहा है? इनका सबका नैहरे, नैहरे, वही नैहरे। हमार मेहरारू यतनी पागली है, बताओ, 4 बजे हमका भेज दी कि जाओ सरसों काट लियो। बताओ, 12 बज गया। बताओ, ई नाई कहिस कि लाओ एक लोटा पानी तो ले जाई। काटत काटत एकदम हालत खराब गए। यतना जोर चक्कर आवत है, लागत है कि हम गिर पड़ब। यस पागल है, बताओ, एक लोटा पानी तक नहीं खेते ले जाए पाइस। अरे दादा रे दादा, बहुत जोर धूप होती है। 2 घंटा होइगा ससुर साइकिल में चेन चढ़ाई था, लेकिन चढ़े के नामे नहीं लेता है। अपने बप्पा से कही थे कि मैं इतना गाड़ी ले दियो, लेकिन लिए के नामे नहीं लेता है। हमरे साथे के लौंडे सब बुलेट अपाची चलत है, और जब हमका साइकिल चलावे के देखत तो सब मजे लिए थे। खेतवो बड़ी दूर होइ जात है, चलत चलत हालत खराब गए। अब चढ़ियो तू, अब चढ़ियो, 2 घंटा से परेशान रहे ना। का भैया? अरे भैया, जय राम। जय राम, जय आओ राम। भैया, ठीक है? ठीक है भैया। अरे भैया, 2 घंटा से परेशान कर दी साइकिल। का भवा? अरे चैन उतर गया रहा, 2 घंटा से परेशान हैं भाई। जा राजू, तुम्हें कहे तो गाड़ी खरीद अरे भैया, बाप हमरे साइकिल चलिन, हमहू साइकिल से चलवइहें लागत है। बाप से कऊ दाएं कहन गाड़ी दे दियो, लेकिन गाड़ी ना लिहिन। कहूँ जाता हो का? हाँ भैया, लिंटर पड़वा के रहा, वही जात हन ड्रम लावे। बताइन कि अब मशीन लेके आई है, वही कहिन कि जाई ड्रम ले आई, और जौने ड्रम रहे पानी वानी भर के रखे रहा बा। हे भैया, हे। हाँ भैया। हमार बात मानो, ड्रम ना लाओ। काहे भैया, ड्रमवा पानिया भैया जरूरी बा, बिना ड्रमवा पानिया कैसे होई भैया? अरे यार, तू अपने मौत के दावत दिए जाता हो, ड्रम नहीं लावे जाता हो। काहे भैया? अरे वो बतिया सुनो है, याद आवा? हाँ भैया, याद आवा वो बतिया। अरे जान है तो जहान है। हाँ भैया, बताए दिया, जान है जहान है। बाल्टी से काम चलाए लियो। नहीं भैया, बाल्टी से काम है, ड्रम ना आए भैया। ड्रम ना लायो। नहीं, ड्रम तो ना लाओ भैया, बताए दे, भले से मिल गया भैया तू। हाँ, तो तोहर काम खत्म हो अरे नहीं भाई, मिल गया, नहीं तो अब बताए। हे भैया, सिरिमिंटियो ले आवा रहे हैं। ये काम करो, सीमेंट लावा। हाँ भैया, सीमेंट लावा है। कतनी हुई? अरे हुए 10-12 बोरी सीमेंट लावा है भैया। ये काम करो, अपने सरिया में ले जाए के ओका लुकवाई दियो। हाँ, हाँ, लुकवाई दी, नहीं तो भाई केहू के नजर पड़ गई सीमेंट और ड्रम। और ड्रम तो लावे नहीं भैया, ड्रम ना लावा जा। चलता हन भैया, बाल्टी से बता दियो, अपन पानी चढ़वइहें बाल्टी से, ड्रम ना लावे जा भैया, भले से मिल गया। अरे ऐन मौका पाई। अरे नहीं भैया, मिल गया, बहुत टाइम से मिल गया। ठीक। बाल्टी से काम चला ले भैया, लेकिन ड्रम ना आए, अब लिंटर माटी से पड़े। ड्रम का होइग बा, नैहर एकदम बरम होइग बा सार। हजारों ड्रम गिरवाए रहे अपने गोदाम में, और सब एक दुइ दिन में फुर्र होइगा, पता नहीं लाग। और ई सार जब से मुस्कनिया सौरभा के मरुआए दिस हरामीन, तब से हमार ड्रम यही एक ठोरे सार बचा बा, तब से बिकबे ना भवा। पता नहीं का होई गवा है, का बताई, हमार रोजी रोटी बंद करवाए देई। ऐसे हमार गिरहरे भूखे मर जइहैं अगर ना बिका तो ई। आज कौनो भी कीमत पे का बेच के जाब, सस्ता सस्ता, अगर ना बिके सार वैसे गड़हा में फेंक देबे हमें का। हमारे जीव का काल होई गवा ई, ड्रम का होई गवा, जीव का काल भवा ई हमरे। अभी हम गाँव में जाब ना, यही ठाई घोरा दे, दे चिल्ला दी बस, बस को अगर बिके बिके, नहीं के हम यही ठाई कहूँ धई के चला जाबे। लियो ड्रम, लियो ड्रम। हे ड्रम वाले भैया, हे, ले ड्रम होता हो, यही छावक ले भैया। भैया, ई ड्रमवा बेचत हौ? नाही, देखावे के ताईं लेके घूमित हन। भैया, तू कैसे बोलत हा? अब बोलित का हन, अब लेके टहरत हन, बेचबे त करबे कि देखौबे सबका? ई भैया, पुरान पुरान है तो। अरे पुरान का भाभी, ये सीजन में अड़ते नहीं बा, इतने बिक्री बा ड्रम के। कहा यही हम लेके चला आवा हन। अच्छा, नवा पुरान के खूब बिक्री बा, एको बचत ना बा। अरे एकदम बिंदास, बहुत बिकत बा। हाँ तो भैया, ई का दाम है ई के? एका बेची तोहन 200 रुपया में, लेकिन तुहें हम लगा देबे 150 रुपया में। अरे भैया, एक तो पुरान, एक तो हाई फाई दाम तो है। अरे तो नौका 500 रुपया में बिकत बा, ओका नहीं देखत हो? अरे तो भैया, ई पुरान ना बा। तो ये 150 में तुहें देता हन। भैया जाने हो, एका हम 50 रुपया देबै। अरे इतना थोड़ो हुई पाए, अब थोड़ थार कम करो, चलो ठीक बा, 100 रुपया हम चलो लगा दें, चलो 100 रुपया। 100 रुपया ना भैया, 50 रुपया में दिए थो दियो। का बताइए, दे दी साला, फेंके से तो बढ़िया बा, दे दिए बा। चलो मुर्गा फंसा है, दे देता है। और गुटखा पानी भरे 10-5 और दे दियो, ले लियो। भैया, जब गुटखा पानी हम आँखिन ना देखे है, खाबे ना करे, तो कौन गुटखा पानी के देबै? चलो, ले जाओ, ले जाओ। भैया, एका वही घर धइ देते अंदर। अब अंदर और लेके जाई? अब भैया, धरे के तो परबे करे। चलो, ठीक बा। अब भले चलो, बताओ, कहाँ रखी? अबे मार सारे, तोरे पीछे है। मार, मार, मार। तू सारे जहाँ रहत तहाँ गँवाए रहत सारे नहीं के। मार, मार, मार। हाँ, हाँ, बहुत सही, बहुत सही, बहुत बढ़िया। आओ भैया, तो ले आओ, यहीं रखो। अरे भैया, संभार के। सॉरी, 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 सॉरी। आंधर वांधर तोहरे पियले है का भैया? आंधर तो ना बोलवा, हम तुहन का देखत रही। उल्टा सीधा ना बोलो। कौनो खान इनका बुला के लेके आई थी हम। एक तो हमार गोड़ फूंक दिहिन, तू कहते उल्टा सीधा ना बोलो। हाँ, एमा चलो, हेलो। यहमा का करे हम हली? 4 घंटा ना लगाओ, जौन कहतिया ना तना करो। हम यहमा ना हलबे। अरे भैया, खरीदती हैं तो हलबो ना, नपबो ना का? हम ना नापब भैया, हम ना नापब, तू ही हलके नापो। यार, वो मेहरारू जन के नपिहैं यार, तू कौन दिमाग के हो? पागल वागल है काहे? अरे भैया, पागल नहीं, लेकिन के बतावा इनका। हलता को है ना एमा? हम ना हलब, हम हल नहीं सकते नहीं हम। काहे ना हलबो? हलते ना, नापो का? देखो कतना गहिर बाय, नापो का? हम ना हलबे, हम हलब ना। मशीनिया आए के पनिया पहुँचावे के रहा छता पर भैया। तो भैया ड्रमवा मंगा ले, हाँ। भैया तू तो हमका बताया हुआ ध्यान नहीं ना का? का भैया सिखावत है? हलो देर न करा, इनका जाए के बा और कहूँ। हेलो यार, हेलो जल्दी, हेलो। हम ना हलब दादू, तू ही हल जाओ। अरे हम कैसे हली? तू हलो नापो का? बूढ़ पुरनिया मनई ओमा का करे हली है? अब की रोड पर टूट टाट जाए दादा। हाँ। तू हलो जमाना हेलो। हलो तू। जा हलो, हलो देखो। हे भैया, कितना गहिर बा। हलवाओ यार चलो। इनका। हमका ना मारो। अरे, अच्छा, खड़ा हो, खड़ा हो। नाप लिया हो। दादा, इधर बैठ जा, खड़ा हो, खड़ा हो। हमका ना, खड़ा हो। हमका ना मारो। अके तुम्हें मारे जात बा। अरे भगवान। हमका ना मारो। के तुम्हें मारे जाता है? क्या कोई मारे जाता है? के मारे जाता है तुम्हें? ई हमका लागत है मुस्कनिया वाली न्यूज़ देखे बा वही यार। अरे पागल है तू, सरसैया दवाई क्या है वही भरे के बा हमार। सरसों? और का? तब का? का यार, निकरल किन बात है? अरे बेचे, अब हम कहन कम से कम नाप लेबो, कितना गहिरान बा, कितना नाही। फालतू करता हो तू। बड़ा डरपोकना मनई हो यार तू। ला, 50 रुपया दियो। भैया, पैसा दे दे, चलो, मशीनिया आई बा, थोड़ा सा पनिया भरत। अरे रुको भैया, ये तो जीव निकले वाला है। भैया, ना ड्रमवा ले चला जाए, पनिया भरा। और भैया, हम राई भरे के खरीदे, हम तुम्हें कैसे दे दिया भाई? भैया, हम तो काल ले हुए थोड़े नवा नवा। और ऐसे मजबूत लाओ। दियो पैसा, दियो पैसा, दियो। पैसा दियो भाई, जाए। दादा, दे दियो 100 रुपया। हमें लगा पैसा ना है ना, दियो पैसा दियो। 50 रुपया चाहिए। 50 रुपया ना है ना तोहे लगे, आए? अच्छा चलो भैया, हम दे देते हैं, चलो। नहीं भैया, नहीं, ड्रम न खरीदा जाए, ड्रम ले जाओ। अरे यार, डरपोकना मनई हो। काहे डरात हो? नहीं भैया, ड्रम सरसैया न भरबो? नहीं भैया, सरसों न भरिए, बरिया लाई दे भैया, ड्रम ले जाओ तो। सरसैया का तोरे मुँहा न कोनो हम भर देबै? नहीं भैया, तू ड्रम ले जाओ भैया, हम बरिया लाई देबै। ले जाओ, ले जाओ नहीं, भैया। ये मारे भैया, मूस काट दिया था यार। अरे तू ले। सस्ता दीता है, कहूँ से मिले ना तो। सही है। ले जा भैया, तू राय दे, चाहे जितना सस्ता होए, दादा राय दियो। अरे 50 रुपया में दियत बाय, ले लियो ना, कोनो महंगा है। दादा, आज के डेट पर मने तमाकू खा थूक दिया तो ना। सही बात क्या, सही बात। दो, पैसा दो, पैसा दो। नहीं भैया, हे भैया, राय दियो, ले जा भैया। हम जाए के पैसा दे दिए फिर। आओ, चलो। राय दे रे। चलो भैया, आया पनिया भरवा दियो। हाँ भैया, जिंदा रहा भैया तो आओ भाई। का भवा? काहे डराता? बहुत डर लागे दादा, ड्रम देख के। बुलाओ भैया, दियो पैसा। ले भैया, काहे लौट आया भैया? तुका का रहा? अरे, हम चला आया। कि का हुआ खड़ा रहे। ए भैया, ड्रमवा ले जा भैया। यही ता पैसवा दे है। जा भैया तू। ठीक है, जय राम। जय राम, जय राम। जा। हथवा मिलाओ यार, तो डराता हो, करंट मारत बा। ए भैया, फिर ऐसे दो चार ठो लइके आ लिए भाई, आए? ठीक बा, ठीक बा। हाँ। अब की दादा के न पावा जी। हाँ, ठीक है, चलो। एका लेके चलो, धरो। चल धरो, चल, ले जा। चलो लइके। पकड़ाओ। कहती हैं सरसों धरे ताईं खरीदे हन। अरे मेहरारू के हमरे कब इरादा चेंज होइ जाए, कौनो पता नहीं ना। देखात तो नाय ना। खैर, ड्रमवा लइ जाई बहाय आई कहूँ, न रहे बांस न बाजे बांसुरी, नहीं तो कब इरादा चेंज कइ लिए, कौनो पता नहीं ना। कहाँ लइके जाता है का? ले जात रहन गइया के पानी पियावे हिमा। एमा वहाँ पहुँचा गइया के? ए प्रीति, हमें हमार जान बहुत प्यारी है, हमें का ले जाए दियो, हमें बहाई दिए का। अरे पागल है तो, दुनिया की एक मेहरारू नालायक निकर गई तो जान लो सब निकर गई। अरे हम राई धरे ता खरीदे हैं। तू अस तो न करबू? नाही, चलो लइके एक घरे। इतना नहीं समझा जाता बेकार सोच। वो गड़बड़ निकर गई, समय एक खान ना है भाई। आओ। अच्छा। ले जाई बहाई दी प्रीति। नहीं फेंको ना।